गजरा, रजऊ मारे लाग्यो नजरा, सरहज कै जब देख्यो काजरा। सरहज कै जब देख्यो काजरा, रजऊ मारे लाग्यो नजरा, दूसरे कै मेहरारू, दूसरे कै मेहरारू लागे तुहका हूर बलमुआ देखो, घूर घूर बलमुआ ना, नाही सुधरी रहनिया छोड़ के जाइब दूर बलमुआ, जौ करबो मजबूर बलमुआ ना। खसियो सरवा बड़ा ठंडिया परेशान करे बा। अरे बूढ़ी भरावई घास बैठी हंसत रहे, अरे बुढ़िया भरावई घास बैठी हंसत रहे। अरे बुढ़वा रहे बीमार, बुढ़ियवा, बुढ़ियवा हंसत रहे। अरे बुढ़वा रहे बीमार, बुढ़ियवा हंसत रहे। अरे बुढ़वा रहे बीमार, बुढ़ियवा। कहो बाबू, पैर वैर छोड़ा, हमहू तैयार होइया, अब तू तैयार होइया, चली। कहाँ पे? पहले ही बताओ, ई कपड़वा काहे के मारे पहने हतई? अरे बाबू, इतना जल्दी तू भुलाई गया? कल कह रहा कि सुबेरे तैयार होइया, चल तोहर नानी की यहाँ। अरे हम कब कह रहे बे? अरे बाबू, इतना जल्दी तू भुलाई गया? कल सुबेरे सपनो हमरे आई रहा, कहा ना कि चला सुबेरे तैयार होइया, चला नानी की तोहरे, नए नए कपड़े पहन ला। अच्छा, सपनवा में देखे रहे का तई? हाँ बाबू, हाँ, सपनो हमरे आई रहा, तू कहा कि चला सुबेरे तैयार होइया, चला तोहर नाना की यहाँ। अरे हाँ बेटवा, हाँ, देखत हा भाई, हमरे एक ही बात और याद आई। काल हमहू सपन देखे है रतिये में। अरे एक सपन ही देखे बेटवा, कहा हम रतिये में वो पीटित पिटना ला है। हाँ तो बाबू, ये सब सपना जिन देखा करा, बहुत गंदी आदत है। इतना बेकार बेकार सपना देखा था। अरे बेटवा, तोहू सपना जिन देखा करा, ये सब अनाप शनाप सपना, खराब सपन देखा छोड़ दा। आज उन कहा था नानी खिया जाए के, नानी खिया जाए के सपना छोड़ दे तू। यह जनम तू नाहिन जाए बाबा नानी खिया अपने। काहे ना लिया चलो बाबू? चले बा, चले बा। ना बाबू, हम ना जा, हम लिया चला नाना की, हम ना। कहा तही समझ जा। एक काम कर, ई सब बदतमीजी काम बंद कर, छोड़ देता ही। तो कह जाए समय, तो हम समझो जो हार गए। जे पहले एक घास उठाओ, घास उठाओ, जे पहले भैंस कर दे जाओ, जा, जा पहले भैंस कर दे जाओ। ससुरुआ, श्री राम हो, सरवा ई बहाबा बारी में होई बा। एस मनमानी होई बा, हम का बताए, ऐसे हम बिया गए, बिया गए सरवा साम। नानी खिया जब आशा बा, रहा ससुर, तोका हम नानी के तोका हम लग जाम। तोका हम बताए दे, एक दाईं ना 50 दाईं। ये जनम तोका नानी खिया ना जाए के बा, ना जाए के बा। आ ससुर हमारे ना, सपन देखत हा, सपने में ससुर जागत आखी सपन देखत है तू। राजा तोहार हम गोड़ हाथ तोरे बिना छोड़ब न तोका हम। श्री राम हो, श्री राम हो, श्री राम हो। इतने हम पगला गए। का करी हम? जाए पहले खेत दिखाई बताई। राम हो। अरे कवन गए रहे? अरे राम हो। ए, कौने की बिटिया हो रे? सुनात ना है। राजा आवत है, राजा। अरे राम हो। राजा, आगे। आवत है राजा। ई ढकेलुआ के बेटौना या काय? ए बचवा या! अरे ढकेलुआ के बेटौना या! का बा काका, काहे बोलावत हा? अरे बचवा, ढकेलुआ के बेटौना ही है तई ने। आज तई चला आ बेटवा, रख के हियाँ तनी काम बा हियाँ। तनी चला बेटवा। का भवा काका? कहाँ जाते हैं बेटवा? जाते ससुराल या तो ना 20 साल हमें गए होइए। सड़वनी हमार बला बा, सब नाई नाई बाटी हम। मर्द है मर्द, हिजड़ा ना होई। करे ढकेलुआ बेटौना, ते हमार मर्दानगी देखत है। हम आज के आज जाते हैं ससुरारी। हम आज के आज जाते हैं, ते का जानत है? ये शरीर में बे जान बे जान, तोरे जैसे के बे चार जने के ऐंठ के घुमा के बहाई देबे। का समझत है हमका? आज वही जाब हम ससुरारी। अरे जाता, का फालतू चोकड़ा रात तू सवेरे सवेरे, हाँ? सबेरे से हमार मूड खराब कर जा तू। हाँ? भागा। तू सबेरे सबेरे मूड खराब कर दिया ने। हाँ, जा ताई, जा। टकलुआ के बेटवा हमका बेवकूफ समझत बा ससुर। नहीं जा, हम अजुआ जाई देखाओ रे ससुरारी। सारे हमरे बुढ़ान ना आए ना बे। अरे बेटवा, तोहे ऐसे चार जगह टांग घुमा देब हम। यार भाई, ये का बताई यार, सब जात प्रतापगढ़ टारा दे, इलाहाबाद टारा दे, लखनऊ टारा दे, हमारे एक बाप भाई इधर ना नहीं ये ना लिया जाता है। का बताई अब, ये करे बा, नहीं तो कोयर दे, पानी दे, ये कुल करवावा दे। ये भाई रख के नानी की जाए, नानी भी ना लिया जाता। अरे बेटवा, रुका। का बाबू? चला, तोहरे नानी से चल जा, चला। चल गई बाबू। हाँ, तुरंत, तुरंत यहीं लागे चला, तैयार हो बेटा जल्दी से, और तुरंत यहीं लागे चला। आज बेटवा इज्जत सवाल है, मर्द सवाल है, चला। का लागत है तो हम तैयार ना ही, हम तो एकदम तैयार ही। अरे ससुर, तू तैयार रहत का, हम तैयार ना ही, हम तैयार ही, चला जल्दी तुरंत। तैयार है बाबू? हाँ, हाँ। तब तोर सोर छोड़ा। चल बेटा, चल, चल, जल्दी, चल, चल। चला बाबू, ले ले साइकिल, ये तो चलते हैं। हाँ, चल, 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 साइकिल लेके आओ जल्दी से, चल। चला बाबू, बाबा। हाँ, चल। अरे ससुरवा, हम कहाँ तक चली पाते रे, बैठा लेबे, कोची चली हम। बाबू ने साइकिल चलावा, हुआं तोहार ससुरार आए, तोहार गोड़ हाथ पिरा, तोहार ससुरार मीत दे। अरे चुप, नालायक। हमार ससुरार आटे, हुआं सड़वान फड़वान मिली, हमार कौन इज्जत होए? साइकिल चलाओ, चल। ना बाबू, तू चलावा, हुआं अगर थक जावा, तोहार गोड़ हाथ मीत दे, हमार के मीजे गोड़ हाथ। अरे गोड़ हाथ तो मिजवार तोर मामी भी ना बाटेन हुआं, हम कहि दे मीज देही। चल साइकिल चला। ना बाबू, चलावा एक तू। ना, हम ना चलाब, चला। ना बाबू, ना चलावा। अरे ससुरवा, हम कहीं ये कमजोर बाटी, समझते ना है, देखते खांसी आवत बा सारा दिन, देखते ढांसत है। खांसी आवत बा? चलावा एक। अच्छा बेटा, चला, चला। चला बेटा, चला, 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 तबीयत ठीक ना है बेटा, चला। चला बेटा, चला साइकिल, तोर नाना बाटेन, नानी बाटेन, मामा बाटेन, मामी बाटेन, सब गोड़ हाथ मिजवा दे बेटा। चला बेटा, साइकिल चला, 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 चला बेटा, का परेशान करो बाबू, वो हमें परेशान करबा। चला बाबू, बैठा, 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 बैठा। बैठा बाबू। अरे आराम से रे। अब बैठ गया, कैसे चलेगा? अरे सरवा पगला गए है का रे भाई? का पगला नहीं बाबू? ससुरवा जवान भाई। भाई, ससुर, जवान बड़ा था। ससुर, काबा हम पहाड़ ढकेल देब। अरे हटा बाबू, कस गोड़वा वोड़वा दबा रहा है तोहार। अरे ससुरवा उठाओ रे। उठा बाबू। मर गयो, मर गयो, मार लत्ती। राम हो। चला बाबू, बैठे, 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 तब चलिए। अरे का बैठे ही बाबू, बाबू तुम्हारा तो है एकदम गाड़ी नस तोड़ डाया, ससुर। हाँ, तोड़ डाले बाबू, बैठे रही थे। अरे रमुआ हो। चल पैदल लेके चल कुछ देर। पैदल लेके चल। बाबू। हाँ, हाँ। बहुत गोड़वा पिराए लागे। अरे गोड़वा पिराए बाबू, चला हम तोहार नानी बाटिन भिजवाए देब, नानी है, मामी है, दुनिया भाई भारी है, कौन काम, कौन काम है? अरे बाबू, बहुत थक गए, का बताई? अरे बाबू, गाड़ी ना टूट गई हो, अब का बताई अब हम? सरवा सुरतिया खजनी कहाँ चली गया? ए दादा, बताई। मेहर ना चुनौती देले धइले बा बेचैनी, बनावा तनी खैनी। यहाँ का करत हुआ हो? कुछ नहीं दादा, ले खाली हाल चाल करे नहीं दादा, ढेर दिन पर भेंटाए रहना हम, कुछ नहीं तू हाल चाल करत हुआ? हाँ। भुलवावत हुआ हमके? का? तोके नशा करे से मना कइले रहनी है ना? त, ए दादा, ए दादा। सुना, ए, सुना, बड़ा ना बोल। अरे बाबू, उतरबो करबा पहुँच गए, बस बैठे ही रहबा। हाँ, हाँ, शांत रहो, शांत रहो, उतरत ही बचवा, उतरत ही। उतरा। मारे तमहन गिरा के मारे रीढ़िए तोड़ डारे है। तोहार रीढ़िए टूटे, हमरे गड़िया में नथिए टूट गई, इतना दूर दौड़ा, दौड़ा के ले जाइए। अच्छा, चल, चल, चल। चला। आगे। नाना! ए ए नाना! अरे हथवा पकड़ रे। अरे तू हुआँ परेशान करे यहाँ। अरे नाना, गोड़ लागी। खुश रहा, खुश रहा नाती, अभी तो बैठा, बैठा। अरे गिर पड़ता है तू। अरे नाना, का बताई? ससुर जी, प्रणाम। खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा, बैठा। बस करा, बस करा, बस करा। ऊपरा बैठा, ऊपरा। अच्छा, तू नीचे बैठा, नीचे बैठा। तोहरो ना सहूर आए, बैठते ना खे। कहाँ रहा नाती इतना दिन से? अरे नाना, काव करी, हम आवे आवे करी, लेकिन हमरे बबुए ना होते। कहाँ सन 20 साल पुरानी दुश्मनी है, कवन ऐसन दुश्मनी है जो ना होते, तोहार नमोसी ने बहुत जर बुताई दिया। वैसे हबाई के हेन, और वही एक से एक का काम करी बतावत है, लेकिन तू नाती मार बहुत ठीक बात है। अरे हाँ नाना, जानता है? हाँ। बाबू से हम बहुत कही थी। हाँ। या नाना की, लेकिन जब तोहार नमोसी सुना थी ना, तो जर बुताई दिया। ये ठीक ना ये है। और देखा था, इधर कतौ गिरत परत रही, बहुत टेन्नी है, टेन्नी। अरे ससुर जी, सढ़ुआनियन कहाँ गइन हमरे? अब है चप्पलवा गिरे, सढ़ुनी नाम लेबा। ई बिना तोका कहीं दुनिया का मेरे किए। देखा ससुर जी, यही या कारण जो हम 20 साल छोड़ रहे ससुराल। हाँ, तो ये पूछे ये बा। अब देखा हमार नाती देखा था, इहाँ इतना मस्त बैठा बाटे, तू इहाँ सढ़ुआन पूछा था। हाँ, नाती के लिए चाटा हम जाते रहे, टट्टी लगी बा, टट्टी के क्या होता है, पानी दाना निकाला। हाँ, नाती जाते हैं। और नाती कैसे है? बढ़िया ही नाना, एकदम बढ़िया ही। अपन बतावा। खाए पिए? हाँ नाना, खाए पी के कोर दे गोरू तबावत ही। इनका जिन लिया क्या करा? ये देखा तहा पूछत है। अरे नाना, का बताई हम? हाँ। औते ही ना रहे ना, केवल हम आवे न पाई। और तू साइकिल लाई चलावा करा, इनका जिन लिया चलावा करा। समझता हा? अब बता दादी, इतना बढ़िया घर बनवावत ही, वह ईटा, ईटा। अरे बाबू। हाँ। लेबरवा ना आई है, हम जाती कामे। लेबरवा ना आई है? ना है। अरे यार, सारे का कहीं पिए लोन राशन का? अब सारे बेटा लेबर ना आई यार, अब कैसे घर बने? और उतना उछोई के बात आई। कहाँ जाता? अरे, अब थोड़ा जाती काम में। अच्छा, जा, जल्दी से लौटा तो। ठीक है। अरे यार, एक एक रुपया कहाँ जात है? का भवा नाना? कुछ भवा ना, देखा था लेबर सारे ना आ जाए। हाँ, माँ नतीवा तो आई बे, नतीवा आई बे, उस चलते करवा ले। सुना नाती? हाँ नाना। ये वो जोन ईंटवा ना रखी बाटे, हाँ ना। ओका चलता पूरा ढोई ढाई कोई रख देता। ले, मेरा मिस्त्री आओ तो ओका जोड़ दे। ठीक है नाना, रखा। हाँ, जल्दी जाओ का, भाई क्या बताऊँ? हाँ, देखा, अब लेबर आ ना रहन, अब मार नाती काम कर देत बाटे। यही बिना कही थी, मार नाती मेरे घर रहे, तो मार पूरा काम हो जाए। नाना ढोले। अरे नाती, तू थका लागत है। तो नाना थका लागत है। और का? तू थक गई। अरे हमारा तो दर्द लगा सोई। हो जाता है। हाँ। हाथ पे करता ऊपर चढ़ के जा। सोवा। गिरवाई जा। अब है यार, लकड़ी गिरवाई तो सब कुछ गिरवाई। नाती, घर के, घर के। लकड़ी घर के। Oh no! बस और पाँच के गोटा होए। जा जल्दी पी जावा। पूरा ससुर हरदम हाथ ही गोड़ पिरात बा। अब कहे बाजार जाते, कहता हुआँ जाते, एकर हाथ गोड़ बहुत पिरात रहा। अब चली लकड़ी चिरवाई। हाँ, चला चिरवाई ले बाटी। चला देखा यार। का बा? तो सब खाना वाना मिले? हाँ, हाँ, मिले। अरे नाना, भूख बड़ी तेज लगा। ए, खाना वाना मंगाऊ का? अरे रुक जा पा यार। अरे सुबह काम कराए कराए, पनिया में तक ना पूछा। पनिया का पूछी? आए ये किसे काम लाग जात है तो का करी? तुमका पूछत है। का खानो बा हो? अरे ससुरवा मर गया, खानो पूछत है, खानो बा? अरे सब मेहरारू चली गन खेते में। हाँ। खानो कुकुर खाइ गया। अरे नाती का बताई, सब खानो कुकुर खाए ले गया। चला तोका संझा के खाना मिल जाए, टेंशन नहीं। अरे नाना जा यार, तू मेरा काम करा के मार डालता है। ये खाना मांगा था, कहता कुकुर खाए ले गया। तबे हमार बाबू ना उतर हियाँ, यही है वजह, जो ना उतर। तो अब हम ना हुए आज के बाद। अरे, अरे, खुदा हियाँ बताना है यार। एक काम और हम ना हुए। अरे, अगले सब सोचे का काम और कराई ले। ओहो, ये हमार नाना मामा है, दिन में काम करान, जब खाना मांगे, कहते हैं, खाना ही ना आया, कुकुर खा ले गया। एक नाना मामा होते हैं ना।